के सोवत हिन टांग पसारे। यही 12 बजे भर परी रहे, तो चली हम नाश्ता पानी कराई, सबका बनाई बनाई सबका खवाई। अरे ये बेलवा रानी, जब कनवा में अवजिया जात हा तो उठ के बैठ जा। अरे ये जिज्जी, काउ गला फाड़ फाड़ के चिल्लात हियो? बगुलवन के निहर घेचा निकारिया बैठी रहबो कि उठबू करबू? अरे ये जिज्जी, इतना बताई दिया था कि जब हमार टाइम होई तो हम उठ जाबे, तू जाके अपन काम करा। 8 बजि गइन, अबहीं तोहार उठे टाइम नाहीं भा। अकेले वही चूल्हा में हम भिड़ी रही, तो बहिरे के काम के देखी? ये जिज्जी, हमार दिमाग ना चाटा, अब्बे हम 10 बजे सोई के उठबै, तो जौन करे के होई तौन हम कई लेबै। अरे बुढ़बहियो, 10 बजे भर के नाश्ता पानी ना करी? घर भर तब तक जाबा दई के बैठा रहिए तबले। चाहे कुल मिले मुँह मा ताला लगाई ले और चाहे जाबा लगाई ले, वहसे हमसे नाहीं मतलब बा। सुबेरे उठ के 2 किलो पिसान सानो, कुल मिला यही में चुकई देत हैं, जैसे कुल भूत पिचास भा हैं। वही में हमार रुख करिया टेढ़ाई जात है रोटी बनावत बनावत। जाओ, अबहीं हम उठब ना। ना हम अबहीं उठब और ना नाश्ता पानी बनाइब, बैठा रहे सब मुँह बाए। रुकी रहो, बूढ़ा के बलाया देत है, उन्हीं तुहें झेले, भला हम्मे उंगली पे नचावत रहिन। अब उनका नाई देखात है, अब उनके आँख दीदा फूट के बहि गवा। अम्मा, ओ अम्मा, अम्मा हो। का आई रे ललकी? पहिले हियाँ आवा, तनी देखा पहिले अपने दुलरी पतोहिया के। का आई रे ललकी, सुबेरन से आंधी तूफानिया करे हई दोनों मिली मिल के। तनी आवा देखा अपने दुलरी पतोह के। इनके करिहाव लचक जात बा, रोटी बनावत बनावत बड़की सुकुवार बनी है। अउ हम तो पथरे खंभा होई गेन है, कटिया बझाई दियो, बिजली इधर उधर दौरा करे। हाँ? कभो खाना बनाओ, कभो पस चलाओ, कभो केहू के पानी दियो, कभो केहू के खाना दियो, हमार तो मनई के जीव होए ना, कभो गोबर काढ़ो। अउ जब कुल से छुट्टी पाओ, तो दुई बोझ लादी के पहुँच जात बाटे, तो चल के चरी लगाओ, हमरे जीव का सांसत मचा बाटे। का रे पुरबहा, तोहरे कुछ लाज शरम बाटे कि कुल धोई धाई के पी गयू? जनतियो नाई अम्मा, ये सुबेरवा नाई उठतीन, हमारे गेदहरिया पढ़े जात हैं, यही से ये हैमस के मारा नाई उठतीन ही कि उठब तो सुबेरे बनावे के पड़ी, टिफिन तैयार करे के पड़ी। हाँ, तो और का, जेके लड़का बिटिया हुए के बनाई के दिए, अतना हमार कौनो बड़ी गर्ज नाई पड़ी बाटे। हे बूढ़ा, मुँह ना बाओ, हमरे पूत बिटिया नाई बाटे कि हम सुबेरे उठ के भंडारा उलची। जेके पूत बिटिया ते बनावे, खवावे, मन कहा धसी जाए। हे पुरबहा, अरे हमें धसई वसई का ना कहो, नहीं तो अब्बे हमार तहार होई जाई अब्बे। एक काम करो, एक जनी खाना बनाओ, तो एक जनी पसपहिया देखो। और सुबेरे उठ के लड़कन के खाना दोनों जन का तैयार करे पड़ी। जब तू सब्जी कटबो तो वही छौकिहैं, और जब वही सब्जी कटिहैं तो तू छौकबो। और आज के बाद मा हम घर मा झगड़ा कचाहिन सुनी ना। ए बूढ़ा, हम बताए देत है, 10 बजे उठब, तब नहाब धोब, तब खाना पानी बनाइब, एकरिया पहिले हम उठब ना। अहे जे गाड़ी से घोड़ा कई डारी, तो हम उठ नाई सकित है। देखो पुरबहा, हमार दिमाग ना खराब करो, बताए देत है। ए अम्मा, जवन कहे के है, तवन साफ साफ कह दियो, और घुमाओ तनी कम। का रे पुरबहिया, का कही साफ साफ रे? सासु झगड़ा ना मचाओ, चाहे अलगे कई देव नाय, चाहे अलगे कई देव नाय, चाहे अलगे कई देव नाय। सासु झगड़ा ना मचाओ, चाहे अलगे कई देव नाय। ना लेब थाली, ना लेब लोटा, ना लेब बर्तनवा, हाँ, हाँ, ना लेब बर्तनवा। हमरे नैहरे के बटुला, हमरे वरिया कई देव नाय, हमरे वरिया कई देव नाय, हमरे वरिया कई देव नाय। सासु झगड़ा ना मचाओ, चाहे अलगे कई देव नाय। ना लेबै खटिया, ना लेबै मचिया, ना लेबै बिस्तरवा, हाँ, हाँ, ना लेबै बिस्तरवा। हमरे नैहरे के मसिहरी हमरे वारी कई दनाय, हमरे वारी कई दनाय, हमरे वारी कई दनाय। कभू नाव नाई लिहिस कि हम अलगे रहबे। और तुहका 2 महीना भवा बियाह भए और अलगे के सपना देखे लागियो अबहिन से। आवे दियो संझा का बुढ़ऊ का, तो तुहे अलगे करवा देब, तब अलगे का मजा लिहो अलगे रहि के। जब अलगे रहबो, जब नून तेल लकड़ी जुहावे के परी, तब पता चली अलगे रहे का। जौन घर मा भरा जरा बाटे, तवन तो तुसे बनाई खाए जाते नाहीं है, चली नहीं अलगे रहे। का रे अम्मा, जब हम अलगाई जाबे, तो का हम राशनो पनिया ना देबे हु का? कुछ ना दियब, कुछ ना दियब तुहका, एक ठो फुटही कटोरियो ना दियब। जहाँ से मन कही हुआँ से खरीद लेके आयु। नहीं हमार अम्मा, हम अलगे ना होब अम्मा, हमें माफ कइ दियो हमार महतारी, हम अलगे ना होब महतारी, हमार दिमाग फिर गरा महतारी, हमें माफ कइ दियो। हमें माफ कइ दियो अम्मा, अब हम बड़की जिज्जी साथे मिलके कुल काम कइ लेब अम्मा। काहे ना अलगे होबो? अलगाए वाला बखार उतरि गवा? हाँ हमार महतारी, उतरि गवा महतारी, अब नाव ना लेबे महतारी अलगे होए का। ये हमार जिज्जी, हमें माफ कइ दे जिज्जी, आज के बाद से हम रसोइया का कुल काम संभाल लेब जिज्जी, खाना पानी कुल हम अकेले बना लेब जिज्जी। और दोनों जनी प्रियो से रहा जाई घर मा। हाँ, हाँ, चलो ठीक है, भला सोचियो तो। हाँ तो बहिनी लोग, हमार बहुए तो आपन जिम्मेदारी समझ लिहिनी, तनी तुहू आपन जिम्मेदारी समझ लियो। लाइक कइ दियो, शेयर कइ दियो और चैनलवा सब्सक्राइब कइ दियो, तो उन्हें फिर हम तीनों जनी दोबारा आई। ठीक है, तुहू सभे जाओ अपने घर मा सुख शांति से रहो, अगले वीडियो मा फिर मिलबे।